हाँ बहिनी, कहाँ पहुँचे हो? हाँ, अच्छा, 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 ठीक है, वहीं रुको, हम भेजित है। हाँ, ठीक। का करत हो, ऐसे बैठा हो? अरे मालिक, का करी? मंत्री बना रहत हो, हर घड़ी कुर्सिया चाही। हेलो, बैठो, बैठो, का भवा? भवा ई कि जाओ, तोहर बुआ आवत ही, और उन्हें रिसीव कर लाओ। मुर्गी जो चौराहा पर ही। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब जाइत है, हाँ? जल्दी जाओ, वो स्कूटी ली हो। ठीक है, स्कूटी लेके। हाँ, जाओ, जल्दी लेके आओ। केतना देर लगाइ दियो भइया। अरे का करी बुआ, अब का, वो हमें बतइबे नाहीं किहिन तोहरे भइया। हाँ, बताओ, हम कब से खड़ी हन यहीं। असल में ऐसे ऑटो ऑटो मिलतउ ना है ना, बहुत बीहड़ एरिया पर जात है। हाँ। तो और बुआ, हाल चाल ठीक है? हाँ, बढ़िया है भइया। दोई चक्कर तोहरे लगे फोन लगाएन हा, तब तू कहिउ नाहीं अइबे, अचानक में चली आयु। अरे, अब कहेन चली जाई, रक्षाबंधन है तो चलत जाए के चाही भइया। अच्छा, रक्षाबंधनवा बान्हे आई बा? रक्षाबंधन बान्हे आए हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, आओ बैठो। हाँ, चलो जल्दी ना से। तोहरे भइया जनते हो केतना वही मेर के हरामी आदमी है, जुटते अब अंचक पंचक कहे लगी हैं। हाँ, हाँ, तब। 9000 रुपया महीना दियत है, लेकिन अकड़ जौन देखावत है कि का करी हम। हाँ। चलो। बुआ, असल में ई बात रहत है ना कि तनी भर कुछ कहि दियो, हाँ। तनी भर काम बगत गवा। हाँ। अरे तो कसम से बताइत है, जवन मेर का हड़कियावत है तोहरे भइया कि का बताई। हाँ, वो शुरुए से ऐसे हइये है। तोहरे सब चली आवत हुई, हाँ। तब मनौ लागे लागत है। हाँ। नाहीं, बस मना नाहीं लागत है तनको। अतना मोहात हो? और का, मने हम कम मोहाइत है? तो जैसे आए हो तो कई दिन रहबो? अरे अब भइया रहब 2 रोज, 3 रोज। नाहीं बुआ, 2 रोज नाहीं। हाँ। अब से रहो कम से कम 15-20 दिन। हाँ। हाँ। अकेल पर जाइत है वही कालियावा के मुँह देखत देखत। हाँ। का बताई, एकदम दिमाग खराब रहत। अरे ऐसा ना कहा करो भइया, हमार भाई हुआ है, कालिया वालिया। अरे भाई हुए कि कसाई हुए, तुहूँ आवत हो, देखत हो, 10 दिन रहत हो, अघाए जात हो। हाँ, वो तो हइये है। चलो ठीक है बुआ, तेज चली, नाहीं तो वो करकच कइ डारी। हाँ, हाँ, ठीक है, चलो। ये तो प्रधनवा के बहिनिया होए हो, अब मजा आई। चली तो। कब के गवा है, 2-3 घंटा होइगा, पता नहीं कहाँ मरत है सार। ई बिल्कुल सनपतहा है बिना। आइ गया? का भाई? अरे, आइ गए। बहिनी, पाए लागी। खुश रहो। बैठो बुआ। और कोनो तकलीफ तो नाहीं परा आवे जाए में? भइया, कोनो तकलीफ नाहीं परा। हाँ, हाँ। वहीं चौराहा पे जैसे आवा करो, हाँ। कब्बो, हाँ। तुरंत फोन करो, हाँ। रिसीव करवा लिया करब। तब अरे बहुत देर से खड़ी रहे, तब पहुँचे हैं यहाँ। ए बगुला, खा ले, हाँ। खा ले। अरे प्रधान जी, खा ले का करे बैठी? अरे इतना बड़ा हिम्मत होइ गया साले, 3000 रुपया सैलरी है, मारत थोपा आँख निकल आई। और प्रधान जी नमस्कार। कहाँ रहे हो? कहाँ रहे? घूमे टहरे आने हैं और का करे? ई बताओ, तोहरे लोग देवता उवता पूजे हो? काहे? जैसे रक्षाबंधन निरान है, बहिन बिटिया आई है, जैसे आज पहुँच जाबो प्रधान से, अबहीं तक नाहीं करा रहा सार। अरे तो जब हमार मन कहे तब अइबे कि तोहरे मन से अइबे जाबे? मन से अइबे जाबे। ठीक है भइया। मतलब सही सलामत आइ गई रहा? हाँ, हे बहिनी, एक काम कर, जाते घर में पानी धानी अरे बुआ बैठे दो, जुड़ते आई हैं, अब्बे चल के देबे, संथाई ले। भाई हाल चाल लेबे हम। हम का बोली भाई? हाल चाल लेबो, मारब साले, क्यों क्या निकल आई हाल चाल लेबो? बहुत महाता बुआ का तू। अरे नात बात हो तो हाल चाल ना पूछिए अब। जा बहिनी, जाते घर में, जा बताई। भइया। तो और बुआ हाल चाल ठीक है? हाँ, बढ़िया है भइया। अच्छा, अच्छा। कहाँ बुआ, बुआ? भाग सारे, भाग, भाग, भाग। जा इसे। दिखाई दे, जब तक रक्षाबंधन पार ना हो जाए, साले ने मुँह मार, भाग, भाग साले। फिर बैठा साले, खा ले भाई। हरामी साले, जा गिलास पानी लेके आओ पी। जाइत है। बिलान दसवो पता नहीं कहाँ गायब है, सारे कहना गिलासा पानी ले आओ, पता नहीं कौने दुनिया में मरत है सार। वही का करत ही रे? नीचे उतर सारे। अरे मालिक, बुरा ना मान्यो। चौदबैधा ससुर, हुआँ मने झलवा सार खड़ा है। अब्बे कहूँ लोहा लक्कड़ पियल उठे तो वह चलो दवाई कराओ। बिटिवा आवे कहा थी हमार। हाँ। हाँ, तोहार बहिनिया। और जाए के इज्जत से रिसीव कर लाओ हुआँ से। भाटा जो चौराहा फी। ठीक है, ठीक। हाँ, जा जल्दी। अरे, तनी भर रील देखे लाग रहे। का रील देखा था? बुआ देख रही मोबाइल। हमरे मोबाइल मा नहीं रील देख पाओ था? कहाँ देख दिया था? कहाँ देख दिया था? लै दियो, एक ठो 12,000 के मिलत है। का लै दी? एक महीने के सैलरी ना दियो, हमें लै दियो, चलो। अच्छा, चलो लै देबे, जाओ लेके आओ। लेकिन बहुत गजब गजब बुआ देख रही हो। जाबे। प्रधान जी नमस्कार। कहाँ रहे हो तुम? बस ऐसे पता नहीं काहे जीव उबत रहा तो हम कहे चली घूम टहरी आई। हाँ। हाँ। तो हमरे लगे आए फ्रेश हो जाबो तू? जैसे तनी भर तहार मना थोड़ा दूसरे मेर का मिजाज का हो। हाँ। उससे बातचीत कर ली था तो थोड़ा मना हमार फ्रेश हो जात। अच्छा, अच्छा। हाँ, तो और खाना ना खाओ प्रधान जी? हाँ, खाएन पियन। अच्छा। तो बहनों खाएन। बुआ नहीं देखाती, चली गई कि हैं? मने बुआ से तुसे का मतलब है, जाए चाहे रहे? नहीं, जैसे वही दिने खाली मिला ना तनिक भर, तो हम सोचे ना और तुम्हें मिल भेटा ली, हाल चाल पूछ ली। एक बात बताई दी ब्लड प्रेशर। का? वही दिना तो मारे ना बच गयो रहा, अब की जे यहाँ पर गए ना, तब एका जान लियो कि छटपटाई मरबो गिरगिटवन घात। यक्को हाथ पर गए तो हमरे घर के तू ठेकेदार हो सर, रहा चाहे जाए बुआ। फुआकट चोदू पन्ना लाल सारियो। और बुआ का हाल चाल? ठीक है भैया। पता नहीं काहे जब आवत हो तू यहाँ आई, हाँ। तो जैसे पूरा गाँव में हरा भरा एकदम हो जात है। अच्छा। और जैसे चली जात ही ना, हाँ। जैसे पतझड़ में पत्तवे नहीं पेड़वा पे उड़ जात है, हाँ। वैसे पूरा गाँव में यहाँ कुछ नीके नहीं लागत है बुआ। हाँ, इतना नीक लागत है माई यहाँ से तू आई हुई, हाँ। एकदम जियरवा हमार एकदम हरियर भय है, एकदम कचूर जैसे। हाँ। हाँ। अब कहिया जाबो बुआ? बुआ, बुआ, सोना, तब हिला भगा नहीं पिन छोड़े सा तू। तू कब आए प्रधान? हाँ, कहाँ गया रहा प्रधान? कहाँ गया रहा प्रधान? दाब दी मरी जाओ, छुट्टी हो जाए बवाल साले। यानी रोड पे चला गया रहा। देखी ना आज के बाद हम। बस, नहीं, दाब देब चला जाबे, बात जाने रहो। का भाई, जिभिया कट गए? नहीं, दांत पिरात है। आइबो। अब कब्बो कबार चला आवा करब। देखी ना अपने मुहारा पर, एक बात जाने रहो। कहाँ जाबो भाग के? तोहरे तो गड़िया में लुकुड़ी पियल देब, अब के पान जइहा। अरे हम हेरत हेरत परेशान होइ गएन। अब तहार बप्पा का कहे, तू हियाँ दरुइया ठकवा का करत हो भाई? नाहीं तो वही एक क्वार्टर दारू खरीदे लाग रहे हैं ना। कवन दारू? बलंडर। चूतिया बनावत हो, देसी मारत हो, देसी लिखा है, साफ है साफ, बलंडर यह मिलत है। मिलत है, वो जनाक नाई बेचती ने। क्वार्टर खरीदवा दियो हमहू का। ना, हमरे पास उतना पैसा नाई है, ठीक बाटे, हम ना देवे। और एक बात सुनो, बप्पा ना जान पावे कि हम दारू खरीदत रहे, नहीं सी रुक गए। अब परसों पियावे परी। हाँ, हाँ, चुप्पे से पियाई देबे। चलो बैठो, देखो गिरेउ ना। बैठ जाए दो तब चलो। चलो। अरे तो वो चढ़ा नशा वशा कि वैसा है? नहीं, हमरे साथे ना है चढ़ा था, हम रोज पीत है ना, आदत होई गवा हमरे। अच्छा, अब। अच्छा, एक तो नशा में अब कुछ जानी ना पाई, लाओ आज लाइन आए के देख ली। अच्छा, ये बताओ हाँ। कि तोहरे मर्द ना आए, आए तू अकेले चली आई? अब वो का होई है, वो पहिले पीवी के दारू वारू पहिले ही मरी गए, 2-4 साल पहिले में। तब तू हुआँ अकेले रहा थे? हाँ, हम अकेले रही थी इसी। तब जैसे एक ठो चीज कही रिसियाबो तो ना है? नहीं, कहा। जैसे खाली हो तो हम ही का राख लियो ना। हाँ, काहे नहीं राख ले, ओमन कौन बड़ी बात बाटे। दो जने पिया जाए बल भर। तू पिया तो? और का? तब तो जोड़ी अपने दोनों जने के फिट बाटे। वही तो बल भर पिया जाई और नसावा जाई। हाँ। और खूब मजा आई। लेकिन तोहरे पप्पा ना जान पावे। बप्पा का ना बताओ, हम तुसे कहना है कि बप्पा का ना बताओ, नहीं बप्पा हम मार रही है। हाँ। हाँ। और दारू तो हमार जी जान बाटे, हम हमेशा पीत है दारू। जैसे तोहरे भाई वाई हइये ना है तो किया का रक्षाबंधन तू बान्हे आयु है? बप्पा बोलाई ना, कहीं ना आओ बान्हे खत्ती। हाँ, हाँ, जेकरे भाई वाई ना रहते तो जैसे आप सेम बांध लिए थे सब ना। हाँ, वही खत्ती बोलाई ना। का बांध देबो जान लियो। हाँ, उन्हीं बांध देबे। हाँ, सही कहा तू। वैसे जस तू एकलौती बिटिया रही हुई, हाँ। बहुत नीक निकरी। तोहरे अस भाई गाँव में है, क्यों है ही ना है। इलाका में ना होई। के बाटे, वो तो इलाका में नहीं क्यों बा हमरे खतन। जैसे ज्यादा नशा चढ़ो तो चली कहूँ ले जावा जा। नाही बप्पा हमार अगोरते होई हैं। चलो ना उन्हों हाँ, बहुत ज्यादा तो बकचोदी करी, हाँ? ठीक। ए, हे, गाड़ी रोक, हम चलाई। रोको गाड़ी, हम चलाई। कैसे चलाइबे? पिए होबे, कहूँ गिर परी त? नहीं, हम चलाइबे, बताई देत बाटी। तोहरे ज्यादा चढ़ गवा। हम चलाइब, तू उतरो ना, हम प्रधान के बेटिया हो, तू ऐसन मार मारब ना कि भुलाई जबो घरा वरा, बताई देते नहीं, उतर चल। अरे अबहीं इतना प्यार से बतुआत रही हो। तो हम तोहार एको बात नहीं बतुआब, जाओ। अच्छा, आओ, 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 लेकिन हिसाब से चले। हाँ, पकड़ो। हम जानी सारे लड़के बकचोदी करत हैं, लेकिन बिटियो बकचोदी करत हैं जब पी लेत हैं। बताओ, गाड़ी यही चले है। चुपचाप पकड़ के बैठ जाओ। अरे देखियो, चलाओ। चलता छोड़बा, ओका छोड़ो, अब चलाओ। आराम से चलायो, ना बकचोदी ना करो। आराम से चलाई तो तू बैठा रहो खाली, खाली बात। छोड़ो तू यार। हम छोड़े हन। हाँ, तू छोड़े रहो तू। ए दादा, आराम से चलाओ। अरे तू खटका ना करो, हम तोहे गिराइब नाहीं कहूँ, हम बहुत चलाइत है गाड़ी वाड़ी। हाँ, छोड़ो ना, हम गिराई देब कहूँ। अच्छा, अब रहा दो, उतरो तब बताई। नहीं, नहीं, हम चला। जिम्मेदारी पाए। तब गिर उर पारा जहाँ परधनवा हमें मारी डारी है तारा हरामी। जब चला ली थे तब का हो? जाए तब रास्ते में चलाओ, बैठो। चलो। तेरे नाम। उतर, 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 उतर। इतना नाई तोहरे, इतना बड़ा बदतमीज हो तू, मने अगवा बैठा के लावा जात है। का भा? कहिन कि हम बीचवा में बैठब ना, गिर पर। चूतिया साले, लगबो रहबो तू बकचोदे, मने बहिन लागे आगे बैठा जाए, पीछे बैठा जाए सारे। पूछो के कहा रहा? कहू रहा कि ना है? क्या कह रहा रे? हम ही कह रहे हैं। ई का भे? का तबियत उबियत खराब है का? पता नहीं कहे, जैसे कोनो चुड़ैल चाटा पकड़। का भे रे? बताई दे। हैं? बताओ ना। कुछो नाहीं भए प्रधान जी, ऐसे कुछ जैसे देहिया लड़ात है, वहीं से लागत है, तो बीचवा में बैठा ली है। हमें जान चलो यार बप्पा, पानी वानी दियो पी। अरे ना, ई सब काम नाहीं करा जाता, बाप हुए तहार। प्रधान जी, और का हाल है? और का बे, बड़े? समझ में ना आवत है, ऐसा तो नहीं कि प्रधान जी? सर वर दर्द करत है रे? हम का जानी भाई, तहार बिटिया हो, तू जानो। का भे रे? कुछ नहीं बप्पा, हमें का भवा, मैं तो कुछ नहीं भवा है। का हो गबरे, तू का करे आयो? ए मैडम जी के हुए? अखिया में यहाँ अरे जो बप्पा अच्छा लागत है। हाँ। पर ये हाँ, झापड़ बस उलट जाबो। ऐसे अच्छा लागत। बदतमीजी करबो तो। यार, ऐसे तू काहे करत है? जब नौकर हो साले, तब लड़पक्कर हम करब क्यों? नौकर हो, मैडम जी। गोबरे, पड़ जाई कहूँ या खूंचा ना तो जान ले बैंड हो जाई जूते मुँहा वहाँ। बदतमीजी ना करो। बप्पा, ये कौन है? मैं तुमको प्यारा लगता हूँ ना? एक काम कर, घर में जा, जा घर में। यार बप्पा, रहा दो, मजा आ रहा है। हाँ, तब मजा आवत है, कितना मजा आवत है। प्रधान जी, देखो हम छोड़ बताई, जा घर में। मारो ना प्रधान जी, ये कौन आदत हुआ बिलान दास की मारे यार इसे? बकचोदी ना करो, बस टिटिहरी टांग तो साले पूछ दिया गाजी, खत्म हो जाबो। लंडू साले, कहाँ रहे रे गोबरा तैं? अरे आन रहा। का करे आए रहे? बिलान दास को चपदाए बैठे लावर रहे तो वहीं देखेन तब। अरे हम तो जैसे बीमार रहे तो बैठा लेना तो सार तू का करो का देख के चला। इनका हरकतबाजी बहुत होइगे गोबरे। और इनका कहियो लटाई मुँह मूत मारा, अघाय जाबो तू। ए प्रधान जी, हाँ। बहिन मानित है। तो बहिन मानो तो साले तो आगे बैठे कहलायो। अब बुआ का वही दे तो तीन कांड होइगा तोहार। बुआ का? हाँ, एक बार जाना रहे हो। अच्छा, माफ कर दियो प्रधान जी। बुआ आई रहे। माफ कर दियो, माफ करे वाला काम करत हो। अरे मोटकी बुआ। हम मोटकी बुआ है तो धरत ही। बताओ साला, इतना इतना कांड हो जात है, ब्लड प्रेशर साला, कहाँ जात हो? अरे हम गए ना प्रधान जी के घर कलैया। अब पसार मार देबो भैया, मुही से तू कहाँ लड़चट्टा झूठ बोलत हो? मतलब जात रहे ना भाई। अरे उनके बिटियावा आई। हाँ? रक्षाबंधन वाला दिन आने ना, भाई इतना मस्त लागत है, हमें यही से कुल छुए अरे नहीं है। सार उनके बिटियो को छोड़ो। हाँ। मोटकी बुआ आई बाटी बड़ी गचाका ही बे। देख लेबे तो तोहार दिमाग तो खराब। बिलान दसवा कहाँ रहा? हाँ। और बहुत कहत गोरहर ओरहर हो गए ना। अरे एकदम चमका थी, चमड़ा उमड़ा एकदम से मुलायम एकदम है बे। तब अब का हम तो रोज जुगाड़ में रही था और का। तू के का? हम तो बुआ के पीछे पड़ा हूँ। हम उनके बिटियावा के। या काम करो, दुई के दोनों जन के पीछे पड़ो, जे हाथे आ जाई, जाई ठीक है। केहू आ जाई, दोनों जने मिलके उज्जर करा जाई। बस, बस, और का, हम चल, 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 चल। आओ चलिए बुआ, कहूँ घूम आओ, एकदम कचाई गए घर में बैठे बैठे हम। घूम आवा जाए। कौनी वार चला जाए, बगिया कोरियन चला जाए? हाँ, चलो बगिया घूम हाँ, चलो, ऐसे खेतवा तो देख लिया जाए पूरा। असो कितना नीक धनमा है आपन, नहीं बुआ? हाँ, बहुत मस्त लागत है, तो हरा भरा हाँ, है। एकदम हरा भरा बाटे, बहुत नीक लागत है हम देखे में हियाँ। हाँ, लेकिन अब बुआ तू नहीं जाना थियो, ऐसी छिनरा बहुत ज्यादा होइगा है इन। हाँ, सही, हम हाँ, बहुत ज्यादा यार हुआ। और बुआ? और मैडम जी का हाल? आई गई। के हो? कब आए हो? हथवा ना छोड़। दिल भय जब हमार तो तब का रे, हम ना हम छुअब तोरे घर के ना। हम ना भाभी के छोड़ ना, तू उन्हें छुबो, हम उन्हें धर्म पत्नी मान। आखिर का तो लोग बतियात हो? मतलब कि दिया कब आई? आए ना, कल ही आए। अच्छा, अच्छा। हाँ। काफी दिन दौर बाढ़ गवा तहार। आखिर में तो काहे छिनरात तोहरे लोग ऐसे? बतवा ले साले, हमें बतवा दिया। आओ तुम्हें नापी तो तू। अरे हे, हे, छोड़ो, छोड़ो तो। साले हमरे तोहरे में ना मार करवा। आओ तो ऐसे ना, ना, छोड़, छोड़ो। ऐसे तू खड़ी रहो, ओकरे लगे ना जाई। साले लगे। ठीक ना हुई। वो सब कौनो बात। छोड़ो तोहरे लोगन। प्रधान जी नमस्कार। नमस्ते प्रधान जी। प्रधान जी, और का हाल चाल है? हाल चाल ठीक है। अच्छा। ये बताओ। कहाँ पुरान में? कोई बहन बिटिया अगर रोडे पे निकल रहे तो तोहरे ऐसे रस्तों में का करत हो? हाँ प्रधान जी, हाँ, बहुत हराम। का करत हो? रस्तों में का करत ही रे? पेशाब करे रुकलो दुनिया। टिड्डा हूँ, तै सारे प्रधान जी। नहीं मनबो। सार लोग मौत चाहत हो का? छेड़त रहे बप्पा हमरे न कहिया ये। हे, चलो घरे। जाओ। चलो, चलो। दिया। अरे प्रधान जी, का करत हो? घरे जाओ बताई। अरे झगड़ा काहे कुल का मारे डारत हो यार? के बुलावा तै क्या रे सब पता हवा? बुलावा क्यों ना, लड़ा रहे हो तो बुला लियो। लड़ा रहे हो, लड़ा रहे हो। तोहरे लोग ना, बस यह मना कहता है कि लेटाई मुँह मूत जाए, अघाई जाओ, सार लोग। काहे मार रहे रे? हरामी साले। काहे मार रहे? ओने दोनों इनका जाना तो क्यों है? अरे, वो तो बुआ हो यार, जो गोरहर कहीं मुँह। हाँ, सही कहा, सही कहा बुआ। बंद हो जाए मुँहा, एक बात जाने रहे हो। मस्त लागत है तो हम। हरामी साले हो। एक नंबर लागत ही। एक नंबर लागत। प्रधान। हाँ, मारा प्रधान जी, मारा, मारा, हरामी है। हाँ, सच बताओ, सारे भाग। प्रधान जी, मारे का? भाग। जब भाग। अच्छा, ये बात बताओ प्रधान, नीक मनई का नीक ना कहबो तब का कहबो? जब संभाल के चला जाओ तोहरे लोग। अरे प्रधान जी, तोहरे लोग के लिए उपाय बिगाड़ू हिया रथ तत्काल में, जाओ। चल ले। चल रे, चल, माल मस्त हिन, वैसे कोनो बात नहीं है। दिक्कत ना है। हाय दासी हो तोहरा सब का है भाई? अरे वही दुई ठो लफंगे मिल गए रहिन, पूछो बुआ से। अब रास्ता में ही भैया, गए रहन घूमे हमरे हाय बुआ। तब। यही मेर का तो नाई करे के चाही सारेन के यहाँ। उन्हीं कुल तो नाई रहे, जोन वही ना आए रहा। हाँ, हाँ, वही वाला रहे। असल में वो हमरे गाँव के सारे बहुत छिनरा आदमी है। हाँ। क्यों बहन बिटिया जे तो पीछे पीछे लाग रहा थे। तब घूमे टहरे जाए लायक ना है भैया। नाई, बिल्कुल नाई जाए लायक है। हाँ। अरे तो पापा खूब पूछिन है पकड़ पकड़। हम जो कह रहे हैं हमार बचिया और घंटा। अरे तो फिट है ना। हाँ, तो का फिट करे रहे हो? अब वो तो उससे कुछ हम कहे रहे हैं, रस्तवा में का भुलाई गई हो? का कहे रहा? अरे जब वह दे लौटा रहे हैं स्कूटिया पा। हाँ। हाँ। हाँ, हाँ, याद है। हाँ, तब याद है। अरे वो दूसर, बुआ के दूसर बात हुआ है। दूसर बात हुआ है। ओका तू ना जान पाइबो। अच्छा। टेंशन न लियो, अगर केहू आइ गए, हम का बा प्रधान जी, बैठो, बैठो। ये बताओ, सब चाहत का हो? हाँ? सब चाहत का हो? बहुत खोपड़ी गरम है, एक बात जाने रहे हो बिलान दास। अरे तो प्रधान जी बताइबो कुछ। हाँ, बताइब नहीं। हाँ। तोहरे ऊपर तो बिल्कुल निगाह चढ़ा है। हमार कौन बेटा? इतना मुतब ना कि पी ना पाइबो साले तू। बकचोद साले, जैसे तुम पहिया बोले रहू, जैसे लेके बैठी है। हे, उठ रे, भाग। हे बहनी जा, घर में जा बताई। ये मेर नाई ताल बैठी है। एक काम करो। कौन मेर बैठी? जाओ तू जौन है मार्केट में। हाँ। और चार ठो रक्षाबंधन लेके आओ। चार ठो? हाँ। का करे? का करे? तो दुइये तो बांधे खाए। ई प्रधान हुई हम। हाँ। हमरे पास दिमाग बहुत है। और ऐसा हैंडल करब मामला ना कि सब सार लोग गोड़ पकड़ी है। हम जानी, हमें कहते हमरे तो बहिन है ये ना है। जाओ तो लेके आओ, जवन कही जवन करो बस। फदिल्ला चीज ना है बिलान दास। जाइत है भाई। हाँ, ना तो बिल्कुल टारगेट पर हो, लौड़े मिल जाबो तू। कितना देर हो गए, गया बहिन आए देखाने, चौराहा पे गए है कि गए है फैक्ट्रिया उठावे? कहाँ चला गया? अरे, चौराहो मिलबे नहीं करा। हाँ। तब गए ना गले पई। लायो? हाँ। कै ठो लायो? अरे, ढेर लाए हैं प्रधान जी। अब जैसे चार ठो ऐसे ले आए कि हाँ। दुइये जनी ही दो दो ठो बने तो को कम ना पड़े, दो ठो तोहरे बांध दे। हाँ, हाँ। एक काम करो हाँ। कि जाओ पहले ओका ब्लड प्रेशर का बुला लाओ तो कह दो प्रधान बुलाइन ही। वो का सारे का करे बला काम है। काम है, तोरा हरामी सार छिनरई करत है। हम कही तो जौन सुनबो ना सुनबो, जाए के बुलाई लेके आओ, कह दो प्रधान बुलाइन ही घरा। हाँ। जाओ मोटरसाइकिल बैठा के लेके आओ। ठीक है, जाइए। जाओ। साला कहाँ फ्यूज कटा है, कुछ समझिए में ना, देखाते ही ना है। वह तरह में तो कहूँ देखाते ही ना है। बिचलो तरवा जो। और हो ब्लड प्रेशर भाई? अरे यार, पता नहीं कहाँ फ्यूज कटा है, देखी नहीं पर देखो कहाँ कटा है। पता नहीं फ्यूज कहाँ होई, का करत हो? वह जोड़ावे करती रुका रहे, मिलावत है जुअरा लाइट में। अरे तुम्हें प्रधान जी बुलाई ना। के बुलावा रहा? प्रधान जी। ना भैया, हम ना जाबे, उ सार बहुत हरामी है, बहुत मारत है यार। सुनो बतिया, प्रधान जी कौनो काम है, हम कहे ना। हाँ। कि सही छिनरवन का, दलिद्दरवन का का करे बुलावत हो? तब? तब कहिन कुल जौन भवा, जौन भवा। अच्छा, अच्छा। जाओ बुलाए लाओ। हाँ, हाँ। और कौनो काम है बढ़िया। अच्छा, प्रधानिया अच्छा। नकचान हो सकत है, वोटे वोटे के बतवावे हुए। हो सकत है भाई, तब हाँ, चलो, बैठो, बैठो, बैठो। देरी के। हाँ, बैठो। चलो, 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 निकल चलो। चली। चलो। यह देखो, अपना बैठ गयो। तो प्रधान जी हमें बुलाए नहीं ना। और भैया का? प्रधान जी नमस्कार। नमस्कार। जैसे कि प्रधान जी ये कहत रहे बिलान दास कि बुलाई नहीं हमें। कुर्सिया ना हो? बे हम तो नौकर हुई भाई, भुइयां में बैठा। अरे और कुर्सिया का भवा? पता नहीं कहाँ है प्रधान जी, हम भुइयां। चलो, कोनो बात नहीं। और प्रधान जी? हाँ, बहुत बढ़िया, कुशल मंगल है। अच्छा। जैसे हमार का मतलब है, ई है। हाँ, हाँ। अरे वो वोटे वोटे के चक्कर में बुलाए हैं। चुनाव नेरे आई गए। हाँ। अब 2 महीना बचा है। मतलब अपने गलती का एहसास हो गया। हाँ, तो हमारा नहीं जीते हैं कि ना, मतलब पूरे मौजे में देखो तो गंधा नहीं। तोरे सबका आकाशबाजी मार दिया है। अरे प्रधान जी। लेके कोनो माखना। अरे प्रधान जी, वो भुलाए गए। हाँ। एकदम जान लो कि हम सपना देखे ना, फिर भुलाए गए। यह मतलब। हाँ, हम दिल का कब्बो ना रखे बात चली बात है। सही है, बहुत बढ़िया। ए दिल लगनी। रुक जाओ प्रधान जी, एक मिनट। यहाँ एक मिनट। बुला लो। बौरान है भाई, का करे बुला? बैठो भैया, नीक लागत हो तू। हाँ बप्पा। आ गए हो? हाँ। नीचे बैठो। हाँ? नीचे। बैठ जाओ। नहीं, ठीक है यहीं। अरे, अरे, नीचे बैठो। नीचे बैठो। अच्छा, दूसरे में हाँ। ये लागत। बैठ जाओ। बिटिया, बैठो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ बहनी। हाथ बढ़ाओ। ये का हुआ प्रधान जी? रक्षाबंधन होए। रक्षाबंधन हो, अच्छा, प्रधान जी बनोई है, अपना बान्होई। तो बान्हो। अपना नाय बनोई बाय, हाँ। खिन के बनोई बाय। अरे प्रधान। छिनरा खत्म करे तरीका हेरन है हम। हाँ। हाँ, हमरे पास दिमाग बहुत है। ए, दिमाग ना खराब कर, हम तार भैया या नहीं होई। देखा तो बप्पा। हम ना बनवाए भैया। नहीं बनवाए बा? नहीं। हम का करी प्रधान? मारो सारे के, बनो, बनो। प्रधान जी कैसे ना? सारे कैसे ना? सब करो। बनवाए कैसे ना? 300 रुपया। प्रधान जी नहीं बनवाए। 300 रुपया दिया थे मामूली समझे साले, बनवाओ सारे, बनवाओ। बनवाए के लिए चली सारे घर में, हाँ? हमें चाहे मार डालो, हम नहीं बनवाए। बनवाओ सारे। नहीं बनवाए? नहीं। पकड़े रहा था। ला तो पकड़े। चलो, बांध, बांध तो। बांध। हम नहीं बनवाए कही थे। बांध। छोड़ दो कही थे। हुमुक दिया साला मरी जाबो। हे, धई का चाय पे उलट जाबो। लगा दो बस फिर। हमरे क्यों कर लो? अरे बप्पा, लगाओ, देखो। लगाओ। ला, ले हो। बस, हाथ में बांध। हाथ में बांध। सेनुर भरब, जाओ। सेनुर भरिया, सारू सेनुर हुआ। छोड़ दो को प्रधान जी। दोनों जनी हाथ लगाओ। बांधो। बस, वाह, होइगा, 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 होइगा। होइगा। बांध। अब तो माना जाई भाई। लियो। रो ना, कुछ दियो कर धरे हो। ला भैया, कुछ दियो। दियो। दक्षिणवा तो दिया भाई, करिए ना प्रधान। रुको, रुको। दिए चाहे ना दिए। हाँ। गोड़ पकड़ो। पकड़ लो, दीदी का हो। गोड़ पकड़ो। हमार, हमार ना है। तब क्या कर? बहिन का हो। कह दो दीदी, आज तक जौन भवा माफ करो। खुश रहो भैया, अरे दादा, दीदी पाए लागी। खुश रहो। आज तक जौन भवा माफ कर दियो। दीदी, जौन कुल भवा का कुल भुलाए जाओ। हमार बहिन हो तू। के कर? हमार कह दो, हमार बहिन हो तू। हमार बहिन हो दीदी। और हम तोहार भाई होई। हम तोहार भाई होई। बस। उनसे ना है। इन्हें होके, गोड़ा पड़ेगी रे। बुआ पाए लागी। हाँ, खुश रहो भैया। बहिन होई गई आप। बुआ ना कहो। हाँ। दीदी। बुआ वाला पद हटाए दियो। अच्छा, बुआ, हाँ। बहिन पाए लागी। कह दो बड़की बहिनी पाए लागी। हाँ, ठीक है। अब कौनो गलती नहीं हुई हमसे। भैया, अब उठ के ऊपर बैठो। बैठो। अब बैठो का? बैठो, बैठो। भैया रे, जा। जाओ। जा भैया। Oh no! लेकिन एक काम करो। प्रधान जी मान के तोहरे बात सुनो, हमरे दिमाग का वही तू नाहीं माने हो। का? जाओ, का गोबरा साले पकड़ के लाओ। चाहे जहाँ हुआ, हाँ, बैठा लाओ, कह दो प्रधान बुलाई नहीं, कुछ प्रधानी में योजना आवा है, देबे हैं लाभ। जा। अच्छा, अच्छा, ठीक है, हम लाइत, लाइत। हाँ, जाओ, घर में बैठो, बुलाइत है। का है ब्लड प्रेशर? अरे साले, पता ही कुछ का प्रधान का बिटिया बहिन मिलके हमरे रक्षाबंधन बांध देले। जबरदस्ती? तब का पटक पटक के मारिस, सारा बनवाए दिस जबरदस्ती। तब तो भाई होइ गयो ना? तब सार का भे राजा हरिचंद भैन? तब तो हमार सार होइ गयो तू अब। दो गोबर एक झापड़ लगायो, साले मजा लिया बाटे हमार, तोहरो साथे ये करम होई सार। ये कौन मेर? अब पेला जाबो अब सार, समझ लड़ावा हम मिलबे ना, साले हम भाग जाई थे लागे। लड़ब जाए, मिलब तो ना सार कहिया, चाहे जौन होइ जाए, गाड़ मरा मर जाए चाहे। हम सार में भला ही रे भैया, हम जंगल में भाग जाओ। गाड़ मरा हो जाए, हम भागत, भागत। कहाँ बेटा, कहाँ? अरे छोड़ दे भाई, छोड़ दे, हमें ना ले चल यार। अरे भाई, हम 300 रुपए चमचागिरी करे था, प्रधान जी बुलाए नहीं, कुछ काम है। अरे, अरे, कहाँ, कहाँ? अरे भाई, रहे दे यार। बंधना बुलाई। मत जा। चल सारे। चल सारे, बैठ। का भाई मारे हो? भागा रहा साला यार, जंगले जंगल। काहे भागा रहे? छोड़ दो प्रधान जी, रहे दो यार। पता नहीं काहे भागा रहा भाई, हम कहन प्रधान नीक काम से बुलाए। अरे, ई बताओ, हम तोहार गर्दन काटे जाई थे, काहे है ताता हो? जैसे वो सब बात रहा है। कवन बात है? मने बुलाए है तुम्हें काम से। मिनट पर जरा मिला रहा मैं। का? वो हरामी रहा सार। तू ठीक ठाक मनई। वो वाय? हाँ। छिनरई कर रहे सार, उन्हें रक्षाबंधन बनवाए, तुम्हें वटे कहती बुलाए। जैसे हमार काहे मतलब तोहार बड़ा गाँव है, हाथ हटाओ, नीचे करो। इसे तोहार बड़ा गाँव है। हाँ। और पूरे गाँव का सही मारे रहे हो। हाँ। एको वोट कटे ना पावे, 2 महीना इलेक्शन बचाए गोबरे। प्रधान जी, तू कह दियो तो एको वोट कटी ना है, हाँ। अलग दे दियो जैसे तो आज तक जौन भवा, हाँ। ओका भूल जाओ। हाँ। कि जान लो हमरे साथे कुछ नहीं भवा। हाँ, हाँ, ओका भूल। तब बस वही बात है, कते बुलाना, कुछ चाय पानी पियाई? तब मंगाओ पानी धानी निकरी हम। ओ दिलगनी, आ बिटिया बोग ले आए। प्रधान जी सही तो नहीं चाय मंगाओ। बता ना। मंगाई थे, पी लियो, तू पी लियो। हम पीबे? हाँ। अच्छा। आओ। बप्पा। हाँ। आइए। यहाँ बैठो। ऐसे बीच में भैया, आप बीच, इन्हें बीच में करो प्रधान। यहाँ रह जाओ, ऐसे। अरे, ऐसे बैठो। मिठाई हुआ सार, भले चीनी महंगा, मिठाई लेकर। हाँ, बैठो। अरे, हम काहे के होई कहूँ? कुछो नाहीं भाई, काम है। नीचे बैठो। नीचे ना। नीचे बैठो। हाँ? ऐसा पटक दियो। हाँ। और तुम मुड़िया दबाई दियो और हाथ फैलाए बस कर दी। पट। प्रधान जी, हम नहीं, हम नहीं, भाई बच्चा, जोड़ा दो प्रधान जी। मार के लाठिया। दाब के बम मिला रखे, मरी जाबो सार। आओ बुआ। बुआ। अरे। टिकावा लगाओ, टिकावा लगाओ, टिकावा लगाओ। बस, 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 फिट, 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 फिट। बस, ठंड हो जा बेटा, ठंड हो जा। लाओ। मेरा कभी कुछ ना। अरे, बस। गर्दनवा तू बांध। बांध। बांध, बहनी, बांध। चुप रहो। लगवा। ए, तो भज दे निकली पर ना। दिलम मार दियो, मर जाए। बांध पोड़। हेलो बुआ, मत। नहीं ना कब्बो। अब मजा आवा। मजा मारो, भारी बन गए। खड़ा। अरे बड़वा नहीं धरिए। दीदी से अपन नमस्ते कहियो। बोल, बोल, बोल। हाँ। खुश रहो भैया। बॉस, बॉस। बॉस। भाई। बुआ ना। ये बड़की बहनी हुआ। वो छोटकी बहनी। छोटकी बहनी हुआ। हाँ। पैसा वैसा धरे, हाँ? हाँ। तो दे दियो। कहा दीदी, कहा। दीदी कहा। हाँ। दे दे, 10 ही 10 दे दे, 11, 11। सात टका से का भगाओ, भग, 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 काम होई गवा, काम होई गवा, बस। मिला छुट्टी बाबा। देखो। हाँ। अरे हमार दिमाग बिलांदा। लेकिन प्रधान जी, यही में रक्षाबंधन पहली बार मनायो। मनायो नहीं, तब? अब सार लोग नाय कुछ अब जहाँ मिली है, हाँ। हे कई ख्याल तुरंत हो जाई। सही। हमरे रक्षाबंधन बांधी। तब आओ का? जावा जाए? जाओ। हाँ? हाँ, जाओ, मैं बताई थे, रुको। जाओ। प्रधान जी, तब जाए वो खड़ंजे वाला मामला देखे। कौन खड़ंजे वाला? अरे, जौन वकील कटवा में करवावर रहे। ते भर देखे नहीं, सर, ईटवा ई लगवा के बदिया में अपने घर में जोरवाई लिए थी। जाओ, पता क्या हाँ, हम पता करके आई। आज मौसमवा बड़ा नीक बाटे। अरे, मौसम तो यही मेर कह के का बताई देखा तो कितना मस्त बरसत बाटे। एक चीज बहुत नीक भाई। का? पूरे गौवा के जितना रहे सारे दुई तीन मिला, छिनरा, सब भाई बन गए। हम अकेले बचे ना है। अब हम तू मजा मारा दी, कौन दिक्कत तब और का, हम कौन दिक्कत बाटे? बहुत कोनो दिक्कत है ना। कुछ ना हो चिरौजी, तू कहाँ? ऐसे जा रहे हैं यार, तो ये तू इनके साथ प्रधान के तो ना जा रहे हो? हाँ, प्रधान थोड़े ना काम तो राशन कार्ड में नमवा ना बढ़त। अरे जाए देख ली। बे, ना बढ़त भाई, जाओ अपने घरे। अच्छा ठीक है, हम कहूँ चला जाब, लेकिन तू ना बोलो भैया। हाँ, हाँ, ठीक है भैया, जाओ। ये नहीं तेरा काम रहा। बताओ रे। बहुत मजा आई लेकिन ना। हाँ। सही कहा तू। तो रुको, तू जाओ, फिर आई, हम जा रहे हैं, काम है। हाँ, खड़ंजा दियो। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार, का हाल? ठीक है। यार, कहाँ रहे हो तुम? यार, राशन कार्डवा खतिया है ना यार। का भाई, कट गए? तब यार, कट के कहे ना, कहो रहा कि जुड़वा दिया, जुड़बे नहीं करा। चलो ठीक है, जा एक बार ओकरे लिए करवा देबे। अच्छा, ये बताओ। का? तहार बिटियावा और जौन तू चमचवा राखियो बिलान दसवा, हाँ। ई वैसे गन्नवा के अड़वा का कुल बतुआत है, हो दोनों मिला खड़ा होके? गन्नवा के अड़वा? तब यार, अबहीं यहाँ ना देखे ना हम। हकीकत कहत हो, झूठ तो नाहीं बोलत हो? अरे यार, आँखी के देखा, और बोलकार के आयन है, बतुआए के कि यहाँ का करत हो तू? हाँ। तब कैसे से बतुआई थे? तो एक काम करो, हाँ। तनी आओ, तू का बताई थे। आवे दियो उन्हें आज लौट के, तब बताइत है। ओका आइडिया है हमरे पास। कवन आइडिया? अरे बहुत बढ़िया आइडिया है। हम तुम्हें बुलाए हैं थोड़ा काम से, बस 10-15 मिनट हमरे लगा तू बैठो। बैठा हम प्रधान जी, निश्चिंत रहो तू यार। बेफिक्र रहो, खाली आवे दियो, लौट के आवे, कब तक ना आई है ससुर? अरे यार, जब ओका पाले हो तो मने आई काहे ना? हाँ। प्रधान जी, वो खड़ंजा वाला दिया खाना, एको जने कुछ ना करे, करे ही। ऐसे आओ। का भवा? बैठो। गोड़ दबावे का है? नाही, गोड़ नाहीं दबावे का, गोड़ नाहीं पिरात है। हाँ। हमरे मेहरारू ही गोड़ दबावे वाली। अच्छा, अच्छा। हाँ। असल में जाना नाहीं हो, जौन आरसीसीया लगाए रहे, उम्मा सारे सब्बल लेके कोंच कोंच के ईंटवा निकारत रहे। अच्छा, अच्छा। हाँ, तब डांट के आए न सारे का। हाँ। हाँ, अरे। वही तो समय लाग गए तुम्हें आवे में। हाँ, वह तो करवावे रहे, हाँ, हम जानी कहूँ दूर चला गए हो। नाही, वही गए ना, समय लाग गए, और कोनो काम नाहीं रहा ना। नहीं, नहीं, बढ़िया है। और का? दिल लगनी, कहाँ है रे? पानी हम नाहीं पीबे, प्रधान जी, रहे। अपने बुआ को बुला लाओ। ओ, लागत है प्रधानवा इनहू बनवाई सार के। बैठो। पकड़ी, पकड़ी। हाथ बढ़ाओ। ई का, बस, हाथ बढ़ाओ। ई का भाई, हमें काहे तो? इनके बाने का? हाँ, बान। हमारे ना। ए, इनके, इनके। नाही, हमरे कवन उचित परत है भाई, हम हेलो बुआ, बानो तू। ना, हम नाहीं बांधब। नाहीं बने तब। वाह, देखो, कहती नाहीं बने। चप्पलवा देखत हो? चप्पलवा पहले देख लो, मैं नवा आवा है। नाहीं बने तो काहे भाई, एहमे काम छप जाई जुरते, एक बात जाना रही हो। तो बुआ के भैया, हमारा बांधो बुआ। बुआ के भैया, ए, नहीं बांध पहले। तो तू ए, बांधो ना, तू बांध। बांधो पहले। बांधो मैडम जी, बांधो। अरे, जनता ही। मैडम जी नहीं, दीदी। अच्छा, दीदी, बांधो। दीदी। दीदी, दीदी। हाँ, दूसर शब्द मुंह से ना निकले बस। बांध। अच्छा, ठिकाई हमार। ना भाई, ठिकाई। ए। अरे भाई। लगाओ। हमार तो है ना। क्या? छिनरा साले जुल्फी रखाए हैं सार। सत्यानाश कइके धई दिहु, का हम सपना संजो के रखे रहन तू का? मुंह बंद कर, मुंह बंद कर। ई ना माना जाई, काहे से कि अम्मा नग नाई लाग है भैया। रुका रहा। नगव है, नगव है लाला, रुका रहा। बांध दे, दो ठो। हाँ। ऐसा गठिया मारो। के मंत्र मारत हो। चलो ठीक है भाई, दीदी नमस्ते। गोड़ धर, गोड़ धर। को थोड़ी बनी हमसे, बोल। गोड़ पकड़। पाए लागी। बैठ ऐसी। बहनी। क्या बैठ है? बैठ। बुआ नाहीं बनी हमार, उनका दूसर बात है कि नाहीं बुआ? बात है। अरे भुलाए गए बुआ। ना, इज्जत से उठाओ, बताई। नहीं, अरे भुलाए जाओ, देवता हकारी छूट जाई। स्कूटिया वाला बतिया यार। नहीं था भैया, बांधो। बांधो। बहुत गलत करत हो प्रधान जी, हम तोहार चमचागिरी करब और हम ना हमें का बताई दी था आपसे। करो चाहे ना करो। भुक्खन तोहार गरज होई तो करबो। हम जान गए। ऐसे आओ, गोड़ पकड़ो। का कही? कह दियो, बहिनी, बड़की बहिनी, आज तक जौन भवा माफ करो, अब हमसे कौनो गलती नहीं होई, तुहे बड़ी बहिन मानब। हम नाई कहबे का। नहीं हम कहबो। बुआ कहब, बुआ कहबे। बुआ नहीं, बहिन कहो। दीदी कहे परी। दीदी, आज से तुम्हें हम बहुत बड़ी वाली दीदी मानब। हाँ। और आज के बाद कौनो अपशब्द बात नहीं होई तोहरे हमरे बीच में। कहबे कि नहीं रे? कहबे कि नहीं? कहबे, कहबे, कहबे। कहो सारे, कहो, कहो। आज के बाद कौनो अपशब्द बात दोनों जन से नाई होई। आज 2 महीना, 3 महीना जो चलत रहा, काम भुलाई गए। का चलत है? अब बताई दी, खोल कहीं बैठा है, बेइज्जत हो जाबो। अब भाई बहन होई गया, का होए लगा हो प्रधान? हरामी साले। बस भाई, अब सब समझी त तुहका सार, वहीं हम खड़ा रहे, तू ही देख के आए हो, बताए हो। काहे ना बताई? तू साथ छिनरई करबो, प्रधान के घर रह के उन्हीं पतरी में छेद करबो। तू कहूँ मिल गयो अगर दोबारा हम में, तुहे सार वो मार मारब ना कि कोनो कुत्ता के मौत ना मिला हुई। तू कुत्ता ना भौकाल ना चोदो, नहीं घरा में आवत जात हो, तीन ठो टांगा है गड़िया में दागब, एक बार जाने रहे हो। जाओ, जाओ भाई लगाई जाओ और सानी पानी कर दो, जाओ। अरे तो प्रधान जी कुल हो गया, तो चमचवा वाला नौकरिया ना छीनो ना। तो नौकरिया ना छीनी थे तोहार। हाँ। मगर अब भैंस वैंस के ड्यूटी लग गया, चलो भैंस दुहो, भैंस खवाओ, जाओ। प्रधान जी, प्रधान जी, तो हमार तो अंदर बाहर तक कोनो दिक्कत ही ना है। ज्यादा बकचोदी ना करो, तुहे हम छोड़ दिहन, तू सनपतहा तहे देखात हो, और उमर में हो बड़ा, नहीं वह हाल तोहरे साथे होई। नहीं, नहीं, नहीं। हाँ। प्रधान जी, हम गलत बस। बकचोद साले, जा भाग।